कहो मच्छर। हाँ। खूब अचार खटाई बनावत है। हाँ, तो का बनावत है, तो अपने घरे बनावत है तो का? चोरी कराए के बनउबे? का मतलब? इनका भेजे हैं आम तोड़े बिना, हमरे के आम तोड़त रहे। अरे यार भइवा, हम ना भेजे ही। का यार तू भाई ने यह करउब्या, उताई मानो रहन देवउब्या। का बताई मामा, मामी चटनी खवइया रही। ए, तोहार मामी वैसे लबलबाई है, यहाँ जब देखा रहलै चुअत रहा त चटनी खवइया। अरे अपने केम का होता तोड़ लेहे होत्या। चल, चल, चल। कहत ही बाबू, हमका ऐसे ना डांटा, हम तोहार लड़का ही, कुकुर ना ही। अबे तो काहे बिना गोड़वा मीजत रहे, का बताओ ते? कहत ही बाबू, रोहित, अरे सब जात हा मामा खिया, हमहू चला जाई। साले ये घूमू आए, कतौ ना जाए क्या? काहे ना जाई बाबू, स्कूलवा में तो छुट्टियो होइ गए बाटे। अरे छुट्टी होइ गया, घरे तो काम बा। घर काम माई सब कइ लेइहैं। तू का करबे, घूमबे? हाँ, चला जाई, 15 दिन के तो बातिन बा। मतलब तू अभी 15 दिन बिना इकट्ठे जाता है? तो नानी बोलाउतो रही कब्बे से, कहत रही आम साम पाके आया बेटवा खाई जाया। अबे कहाँ अमुआ पाकत है तोरे नानी के? अरे बाबू, जब जाबे तो पाकत रहे। हाँ, तो अबे कहाँ पाकत है, जाया 10-15 दिन बाद जाया बेटवा। ना, नाहीं बाबू, देखा, रोहित हरे सब जाता, हमहू जाबे, बता देते ही। अरे तो रोहित हरे इनारा में कूदिहैं, तू कूदबू इनारा में? ना, नाही, हमरे पागल कुकुर नाय काटे बाटे। हाँ, तो यही बिना बेटवा समझावत है कि अबे जिन जाबे, गर्मी ज्यादा है, पता लाग पेट खराब होइ गया तो? कौनो बात नाय बा बाबू, मामा दवाई ले आई देइहैं। अरे सारे चुन्नरऊ, अरे दवाई लाए दिए लेकिन पेटवा खराब होइ जे तो कहाँ बार बार दोपहरिया में जाब्या? हियाँ आए तो अपन गाँव देखे चला जाब्या डिब्बा भरा। नाही बाबू, तू ना जानत बाट्या, मामा कियाँ हमरे लैट्रिन बनी बाटे। और अपने खियाँ दिन में जा तो वहीं तालाबे काकी अरे बैठी रहत ही। अरे साले चुन्नरऊ, मतलब तू मानबे ना? नाहीं बाबू, 15 दिन खातिर जाए दे बस। चला ठीक है, जा लेकिन सही से रहा ना, तोरे मामी यहाँ जौन हमरे लगे फोन उन ना करिए, उल्टा सीधा काम को जौन ना क्या बता देते हैं। बिल्कुल न करब बाबू, आराम से रहब। मामी से तोहार पटत ना है, नानी से अकेले तोहार जमत बस। हाँ, तो ठीक है बाबू, जेहिन उल्टा बोले उही से ना पटे। हाँ, तो उल्टा तू बोलत है, वो ना बोलती तोरे मामी। चला, ठीक है। कहते बाबू, पैसा दे द्या कुछ, मैं जाए मिलाई खाब। जात बाटू अपने नानी से ही मांग लो, जौन गठलाए रहत ही 100-100 रुपया अचारवा में। अरे बाबू, वो तो देबे करिए, कुछ तुहू दे द्या। ए सारे, तू मनबे ना, माँ खोपड़ी है, खाबे हियाँ बस। ले 20 रुपया ले, ठीक है? बाबू, 20 रुपया तो कुछ ना होई। अबे 10 रुपया भाड़ा जात की लागे, 10 रुपया के बलाई खाया 2 दिन। 20 रुपया और दे दे बाबू। ले ले। अरे अकेल बेटवा है उन। हाँ, ठीक है बाबू, जाते ही हम तैयार हुए। हाँ, तनिक ढंग से कपड़ा वपड़ा पहन ले, ऐसे उघारे जिन चला जाए। ना, नाही, ऐसे न जा, बढ़िया जमा ले तब जाबे। हाँ, हाँ, जा, भाग। अब बताए जा, हमारा हाल चाल बढ़िया है? हाँ, ठीक है। हाँ, नानी से अपने। ठीक है। बाबू हो। का बा बेटवा? हम तैयार होइए, जात बाटे। हाँ, तो फुल पैंट पहन ले होते हैं। नाही बाबू, गर्मी बहुत बाटे। चला ठीक है, जा। ठीक है। जा, पहुँच जाए, फोन कइ देहा। ठीक बा। हाँ। मामी से फोन कराइ देब। हाँ, हाँ, अपने मामी से कराइ दे। ठीक है। वही बहाना हम तोर मामी से बतलाउ लेबे। हे चोन्नर, रुका। का बाटे? कहाँ जाता हो? हम अपने नानी खियाँ जात हई। गर्मी के छुट्टी भा बाटे। सार के, मामा खियाँ जिन जा। काहे, का? हियाँ रहा जाए ना, हाकी खेला जाए। नाही, हमका हाकी खेल के हाथ गोड़ ना तोड़ावे के बा। हम सार के, तलौने में नहाए न चलबे? नाही, हम तालाबे में ना नहाब। हमरे मामा खियाँ नदी बा, हम होमा नहाब। अरे सार के, ओमा सब बहि जात हैं। तलौना में रह के संझा सबेर नहाए चले, गर्मी अउतिन बाटे खूब। हम ना बहाब, हमका पौड़े आवत है। बहुत आवत है, बोक बोक तो करत है जब नहात है। हाँ, तू रहा जा, हाँ, बोले क्या? हाँ, हम जानत ही, तू जाए ना पावत है, ई भी ना, हाँ, तोरे मरचा लागत है। मरचा ना है, तोहके तैयार करिस बे। के हमका तैयार करी, हम खुदे होइए। तोहरे अम्मा ना तैयार करी का? ना, नाही, हमरे अम्मा भैंसी बिना कोयर काटे गए रही हैं। ठीक है, जा। काहे तू दतवा फारत है? ई कजरवा जौन लगाए बाटे ये, यहिया ताई। काहे का बतावता? ननियौरे जात ही, केहू नजर न लगाए पावे, एक ताई हम काजर लगाए बाटे। नजर ना, करिया होइ जाबे, इतना छोप लेबे तो। तू रह जा, हम जानते ही तोरे मरचा लागत है ना, तोरे बाबू ना जाए देते। हमहू जाग पाइत, समझे? हाँ, हाँ, तो जाता ना, का हमका रोकत है? अबकी ना जाए पात ही बस। नमस्ते मामा। अरे, अरे, भाईने, पैर ना छुआ। कस हो भाईने, कैसे ही दुपहरिया में चल पड़े यार? का बताई मामा, अबकी छुट्टी भय बा, बाबू कहेन जा घूम आवा। अच्छा, घूमे टहरे आया है? हाँ, 15 दिन खातिर। अच्छा, अच्छा, ला बैठा, बैठा। 15 दिन रहबे हो? हाँ मामा। असल में यार, इतना हमरे जानत हा राशन पानी है ना राजू। का मामा मजाक करता है? नहीं, मजाक नहीं करता ही। असल में जौन कोटा से मिलत रहन ना, हाँ। वो बंद होइ गवा। कैसे बंद होइ गवा? हमरे यहाँ जौन प्रधान है, हाँ। वो जौन आटे काट दे रहन है, तो फिर जौन आटे लगाए यही अर्जी, देखा जाए। कौनो बात नाहीं ना मामा, आमे के चटनी और रोटी से काम चलाइ लेब। अरे यार, हम कहत ही भाईने, जब अमवा त मान ला मिल जाए, गेहूं ही ना मिले तो रोटिया कथस बने? कौनो बात नाहीं ना, भाते से काम चलाइ लेब। और का भाई पहिन के चला यार, कम से कम ठीक ठाक कपड़ा पहिन के आवा कर, ननियौरे आया हा। मामा, अबकी नवा सियाए बाटे। ई काजर ओजर केसन लपेट लिहे या झउआ भे? हमके रस्ता म केहू नजर न लगाई दे, अपने आपे लगाई ले। अरे, इतना नीक ना आया तू भाईने, तोहरे केहू नजर ठोंकी दे। मामा, तोसी नीक बाटे। अरे, अब का बताई, हमसे नीक हा तू। और का? आवाज गिचाई निकरत है, नीक हमसे बाटे। ओ, सब बात छोड़ा मामा, तू काहे झड़ुइया लगावत हा? अरे, अब का बताई, तोहरे मामी से तनी झगड़ा होइ गया है यार। कौनो बात नाहीं ना, तू झाड़ुए लगावे लायक बाट्या। अब यार, तू उल्टा सीधा बोलबे। पानी ओनी लउबा पिए क्या? अरे, वह सोचत ही तोहरे मामी के बोलाई, कैसे बोलाई यार, हमसे भया झगड़ा है। जाए जा, जिन बोलावा, हम पानिये न पियब। नहीं, एक काम करा। हाँ। जा घर में पी ले, वहीं यहाँ वैसे बतलाई ले है आप। चला, ठीक बाटे। हाँ, जा, जा, कपड़ा उपड़ा धई दे, जा। भगवान का जनी कहाँ से न हो के जौन आटे, आवाज सही नहीं करेन। एक्को सारेन अउते नाइने हथवा में, कैसे तोड़ी? मामी हमरे डाली दावे के ताई मंगाए बाटी। लग्गी लाए होई तब घर से हिलाए ले। ए, का आटे पकड़ लेहे आम का? कहाँ आम तोड़ा था तू? पेड़े में। कहाँ से आया तू? घरे से। केकरे घरे से? मामा खिया से। कौन मामा? मोच्छर। अच्छा, मोच्छर? हाँ। मोच्छर के बहरे है तू? हाँ। मतलब तू आम चोरी करता है? अबे 2 दिन पहले आम चोरी होइ गया है सब, और तू आया आज आम तोड़े। नाहीं, हम आजे अकेल आए बाटे, मामी हमरे मंगाए बाटी डालिम डावे बिना। मतलब तू बिजनेस करे है, ये चोरी करे का आम बेचता है? ना, नाही भैया, हम आज अपने मामा खिया अउबे भए हे। चलता ही हम पुलिस बुलावे। अरे नहीं भैया, गोड़े गिरत ही, हमका छोड़ी दे। अपने मामा के बुलावा। मामा के लगे आवाज न जाए भाई। फोन करा मामा का, मामा का नंबर बताओ अपने। याद ना बा, बाबू का नंबर याद बा। चला तू मामा के लगे लिया, तोका बताई। चला। गलती भैया, भैया, हम पेड़ ना गलती ना होई, चला तू बताई। कहो मच्छर, मच्छर। का बा हो, के है? हियाँ आओ बहरे। जाए दे भैया। जाए ना दे भाई। कहो मच्छर। हाँ। खूब अचार खटाई बनावत है। हाँ, तो का बा, बनाव दे, तो अपने घरे बनाव दे तो का? चोरी कराए के बनोगे बे? का मतलब? इनका भेजे हैं आम तोड़े बिना, हमरा के आम तोड़त रहे। अरे यार भैया, हम ना भेजे ही। का यार तू भाई ने यह करो ब्या, उताई मानो रहन देवो ब्या। का बताई मामा, मामी चटनी खवैया रही। ए, तोहार मामी वैसे लबलबाही है, यहाँ जब देखा रहले चुअत रहा त चटनी खवैया। अरे अपने केम का होता तोड़ लेहे होत्या। इनके केम ढेर फरा रहन है। अरे तो ढेर फरा रहन तो का करबे, पूरा पेड़वा उखाड़ लउ ब्या। जानता है, इनका समझाया था, दोबारा ना इन्हें पुलिस बुलाई, इनका सीधे भेजोगे। अरे ना यार भैया, कतौ ना जाइए, जा तू जानता है, कतौ ना जाइए, तू टेंशन जिन ले, ओकरे बिना बेफिक्र रहा। के हन मामा, ये ज्यादा ऐंठत बाटेन। अरे, ऐंठत ना बाटेन, बहुत रद्दी आदमी, हमार विपक्षी आ, तू करे के हम का करे, आम तोड़े चला करे है। तो जाए जा, आज राती हम पूरा पेड़वा हिलाए ले। अरे यार, का चाहता, जेल चला जा, 15 दिन की तोहार छुट्टी आ, वहीं बीताए। नाही मामा। हाँ, तो जा अंदर जा, भागा। चला, ठीक है।